लिया, ताजा ताजा लइ लिया भइया, बाबू, झिनवा, लड़कन लोग लइ लिया अमरूद। अरे ताजा माल है दादा, ताजा माल है, तुरंत तुरंत तूर के लइके आवत है, लइ लिया, लइ लिया, हे झिनवरकन लड़कवे, हे फुआ लोग, भौजी लोग, दीदी लोग, काकी लोग, माई लोग, लइ लिया। बुढ़नकियो खा सकथिन कचर कचर, एकदम नरम नरम भुक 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 बाटे। लइ लिया अमरूद, लइ लिया ललगुजहवा ताजा ताजा, रस्ते का माल सस्ते में। अरे हमरे अइसन अमरूद पूरा दिया जवार में नाई पइबा, ताजा ताजा ललगुजहवा खूब मिठउआ, अरे बाप रे बाप, एकदम रस रस है, जान लियो, लइ लियो, लइ लियो अमरूद। अब भागा बहिनी लोग, मने या गाँव मा अमरूद बेचा, हमार त गटई गटई एकदम खसुआ जात बाटे, बैठ जात बाटे, गोहरात गोहरात, कउनो नाई आवत है भतरा काटे खरीदे। मने एतना ताजा ताजा माल दियत है त अइबा नाई का तू, बसिया माल अपने मनियो बड़ा दौरा लेन है, नाही त। अरे जवन हमरे अथी बाटे झिनकुआ के बप्पा कहन जा बजरिया में बैठ के बेच लेता, आ दू दू तीन तीन पेड़ फरा बाटे के खवैया नाई बाटे। उ दहिजरे पुतवा मनबा नाई करत, ना सुनत है को बतिया हमार कहे हैं। और जवन झिनकुआ बाटे दहिजरा के पूत है, उ मेहरारू के लइके घर में चिपका रही, उहो नाई बाहर निकलत है कि जाई। मने एतना मेहनत से हम अमरूद के पेड़ बैठाए रहन, एतना सेवा पानी करे के बाद अब फरत बाटे, तो ओकर कउनो बेचवइये नाहीं कि दू चार पैसा पाए वही जइहें, खर्चा वर्चा चली नून तेल के है। इन्हन के कउनो फिकर नाई बाटे। अरे जनबे करत हन हम तो हइये हई, तो कवन टेंशन बाटे? जाने भगवान कहत है रामो राम, यही जिद पे अब की अमरूद हम बेच के अब की रक्षाबंधन पे अपने भइयन खाते हैं चांदी के रक्षाबंधन लेब। अगर रक्षाबंधन देखते बूढ़ा या बनवरिया कउनो भी लफड़ा करिन त राम जाने यह बवाल करब, यह बवाल करब कि रक्षाबंधन याद दिलाए देब। हाँ, जब जब रक्षाबंधन आई ना तब तब बनवारी या बूढ़ा ऐसा कपिहैं थर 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 थर। अरे भइया बाबू लोग, काहे विश्वास नाई परी? मने बूढ़ा जवन है, वहाँ बैठ के अमरूद नाई तौल पइहैं दादा। हम कहन चला ए बूढ़ा हो रखवा देत है बजरिया में, खाली तू बैठ के तौलू। अरे राम हो, जवन मेर छछन करत रही हमार दादा की गति नाई। अब बिटियावा जन हई भतरा काटे, वहाँ खातिर नाई रे माई, तहीं रहि गया है और कउनो नाहिन घरा में। अरे बिटिया बड़ा परपंच गड़ाती हैं। यह जो कहा तो यस गारी दी, यस गारी दी कि बिटिया उटिया उड़ जाए। अरे हे, या गउवा में केहू बाटे हो, या घरा केहू बाटे हो? अमरूद लइला, अमरूद हो, ललगुजहुआ मिठउआ लइला, ताजा ताजा बहिन के तूर के लौते उते है तुरंत। अरे दादा रे, बड़ा ललगुजहुआ अमरूद है, बाप रे बाप, लागत है बड़ा मीठ है, लाओ खरीद ली दादा, चुप्पा से धइ ली, अब बिस्तर सूते सूते खाब। कहो बच्चा, ये अमरुदवा कैसे देत हयू? बूढ़ा, वैसे तो हम 30 रुपया किलो बेचत हई, आ तू बूढ़ पुरनिया हयू, कउनो काम वाम करतू नहीं तो कहाँ एतना पैसा जुटा पाइबू, तो तुहें 20 रुपया किलो में दइ दिया बा। आ तब ठीक है, हमारे बच्चा 2 किलो दइ दिया तू। बड़ा नीक लागत बाटे, मीठ ऊठ बाटे हो अमरुदवा? अरे चाची पूछा ना, यस मीठ बाटे है, देखो चीख लो काटे है, बहुत मीठ बाटे चाची हो, जिंदगी भर याद करबू, अमरुद खाबू, बार बार मंगबू। दादी, दादी, हमू अमरूद खाब, दादी, हमू अमरूद खाब, दादी, हम्मे खातिर लई दे अमरूद। हाँ? हे राम हो, जौना बतिया डर रहा ना, उहे बतिया गवा है क्या, हाँ? या दहिजर पुत, भाग यहाँ से, हम नहीं अमरूद अमरूद खरीदे आए, जा अपने माई बोला ला, पैसा धरे हैं, ठीक बाटे, हमरे पैसा वैसा नहीं बाटे। दादी, मम्मी से कह दे कि मम्मी, मम्मी, दादी हमें डांटत है, अमरूद हमें कहते नाई लेत है। दादी ते हमें नाई मुआइली, दादी। भाग दहिजर पूत, जा। तोर बाप कमा कमा तोर महतारी बैंक बैलेंस करत बाटे, जाता नाई खरीदवा रे दहिजर पूत। का हमरे पीछे पड़ा है दादी, दादी, दादी? हम तोर दादी उदी नाई ही, भाग यहाँ से। अरे चाची, ले दे, झीन बच्चा हुए खाए जिद करत है, अमरूद, अमरूद, काहे इतना डांटत है? आए दे, चाची हो, ले दे, झीन बच्चा हुए दादी, दादी के रट्टे बाटे दादा, इतना प्यार से। अरे जंतु नाई, एकर बाप बाटे, यही महतारी कमा कमा बैंक बैलेंस करत बाटे। और हमें दहिजर पूत कहियो 1 रुपया सुरती खाए के नाई दीस है। हम इनके लड़कन बच्चन के ख्याल रखब कि अपना सेहत के ख्याल रखब दादा, जो 1-2 रुपया हमें मिलत बाटे सरकार से, हैं? दादी, पापा के लगे फोन करब, कहबे, "पापा, पापा, दादी ऐसे ऐसे कहत रही, हमें डांटत रही, गरियावत रही। आ दादी अमरूद नाई लेत रही, हमें करती।" का भा चिंटुआ दहिजर पूत, का भा? का दादी दादी चिल्लात है? कब्बे से रोत हम सुनत हई, हैं? जब बुढ़ंची नाई ली तोरे खरते अमरूद, तो काहे फैहात है? चल, तोका हम ली अमरूद, हैं? माने हो देखा दादा, अपने ये नाती के सुनाई है फतरा काटे बुढ़ंचवा, हैं? काइन कैसे बस कहिया नाती नाई होत बाटे, नाती ना पनाती। अब जब नाती पनाती हो जइहें त भतार काटे लोग खलइहें नाई, हैं? आ सेवा पानी नाई करिहें, खाली तरसी रहिहें नाती नतनी बिना। मम्मी, मम्मी, दादी हमें करते अमृतवा नाई लेत रही, डांटत आई। ना रो हमार बच्चा, ना रो। अरे हम जाने थे, अब जेठनियन के लड़के होते ना तो बूढ़ा बहुत पैसा जुरत आटा, ठीक बाटे, हमरे लड़कन के दाई वैसे नहीं बूढ़ा जुरत आटा। तो हमार लड़के बहाऊ है ना, हमरे लड़के बच्चन के केहू ख्याल नहीं धरता, दूसरे के लड़के बच्चन के बड़ा जल्दी ख्याल सब रख लिया था। ना रो हमार बच्चा, ना रो, अब तू घर तो ले देब अमरूद, जानते हो नहीं हमारे बेटा, आज के बाद दादी से कुछ मांगियो ना, जानत हो दादी देख के जरा थी। हाँ, हाँ, लोला लड़का नानी लोग, देखा जब, देखा जरत काहे नाई आए? मने तोहार मर्द कमा कमा तोहार बैंक बैलेंस करत बाटे, तो हम 1 रुपया देत हई, जौन तोहरे बेटा के हम चाहे जवन चीज ले ले, बिके आई, हम लइके खियाई बा। बताओ, ई तोहरे बाटे बैंक बैलेंस, तू खियाओ, हमरे बस के बात नाई है। अब बूढ़ा टूढ़ा ज्यादा बोरी न, बता देते भैया, पकड़ के हथवा में मुरियर दियब। हाँ, बहुत तोहर हम देख ले है दादा, जब हमरे कुछ बिकाया आवता, हमरे बेटवा जाते न, तोहरा वैसे जरती पड़ जाता। भगवान का तोहर जरती पड़ा रहे, कब तू उभरा ना है। हमरे बेटवा दे तोहरा खलबली मचा लागत, हाँ, कटबे नाई करत। और केहू देवरानी जेठान के अब बेटा बिटिया आ जाए तो राम जाने एकदम मर जाते, बूढ़ा मर जाते एकदम छटपटा छटपटा। हमरा दे तोहरा कुल कुल करम हो जात है।